बांधा, एहसास दिल के रिश्ते का, रिश्ता ये अपना। ले दे पैसा। बहुत ज्यादा है भैया ये। अरे कहाँ ज्यादा है, बहुत कम यहाँ है, हमरे लेवल से कम यहाँ है। लिया, ले लिया, लिए के चाही, रक्षाबंधन आटे। बहुत ज्यादा ही भैया। अरे कम यहाँ, ले लिया। नहीं, बहुत ज्यादा है। अरे बहुत कम यहाँ, हम जानते हैं कम यहाँ, ले लिया, कौनो बात नहीं ना। नहीं, बहुत ज्यादा है। अरे रक्षाबंधन है, फर्ज है रक्षाबंधन है, पैसा लिए के चाहिए, थोड़े लिए लेकिन लिए के चाहिए, लिया पैसा लिया थोड़ा। नहीं, हम ना लेबे। डर गई बहन। अब जे कम आ तो बतावे के चाही ना, मारत काहे के बाटू? धागों से बांधा, एहसास दिल के रिश्ते का, रिश्ता ये अपना, रब की। भैया, अबकी हम कलाकंद मिठाई लेके आई है, और अबकी पैसा तोहका ज्यादा दिए के पड़े। देखा, अगर मिठाई हमका पसंद आइगे ना, तो पैसा मुँह मांगा देबे, जितना चाहबू उतना देबे। मिठाई खवाओ पहले तो। एके मुकाबले तो खाली तुका देत ही हम। रुको जरा। आज राखिया, काहे के रखिया नहीं बांधत रहे? कल हमका मारे रहे, यही के वजह से हम राखी आज ना बांधत। हम रखिया बंधउबे नहीं करब, जा। हम बंधबे न करब, जा। हम खुदे नहीं बंधउबे, जा। तो राखी नहीं पड़ा हम। हम बंधबे न करब, जा। तोरे 10 रुपया लिख हमारी यही। अबहीं एक एक डंडा दू जने के लागे ना, तो तू बंधउबा, अवे बंधिहैं। जौन दू जने के मोटाई चढ़ी है ना, सब सही होइ जाबा। खड़ा हुआ, हाँ, दू जने का। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हे धीरू। का भा? ले धीरू, ले धीरू, रिश्ता वाला आवा है, ले बात कर लिया। हेलो, हाँ, हाँ, नमस्ते दीदी। का भा, तू का तो स्कूले गा रहे, भाषण दिया, कौन मारिस है? प्रिंसिपलाइन मारी स्कूले के, हमका भाषण देत रहे तो। दुनिया तो भाषण दिया तो इनाम पावत है, और तू कौन ऐसे भाषण दे दिया कि तू जूतो पाया, लातो पाया? रुका एक मिनट, चेहरा धो ली तो फिर सुनावत ही तोका हम। खींच के खंजर आड़ में मारला, वो अपना पाप। कौन है रे? यही सहूरे पे तो मारिन खाया है का, ने सहूरे पे? तबीयत खराब हुआ तो हाथ लिया, एक ठे दवाई खा लिया। अरे नाही अम्मा, तबीयत नहीं खराब है, फिट है, कोनो दिक्कत नहीं है। कमजोरी हुआ तो लिया, फिर सिरप पी लिया। अरे नाही अम्मा, कमजोरी नहीं है, कोनो तबीयत खराब है, ठीक है, सब सिरप उरप ना पीबे हम। भिनसरवा जो कही ना कि चला गोबरा फेंक दिया, तब तो मूड़ पकड़ के बैठ गया। लिया धीरू बेटवा, बिस्कुट खा लिया। रुक, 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 रुक। का भा? वो बुढ़िया बहुत तनसली बात है। काहे नहीं तो नहीं, तुका कैसे पता है? वो बाबा के हमरे भैया नजर मार दी, माँ बाबा उल्ट गए। तुका पता है क्या टेऊ? नहीं। हमार अम्मा ही। पैसा बोल कितना चाहिए रक्षाबंधन पे, जितना पैसा कहबू उतना देब रक्षाबंधन पे। अबकी पैसा खूब कमाना है। आज तू कै बोतल दारू पी ले बाट्या? आ लागत है एकदम से पूरा नसाई गा बाटे। पैसा फुल लिया। कौन है रे? चलिए हम देखते हैं कि एक लड़का अपने घर के सामने भूख हड़ताल पे बैठा है और किस लिए बैठा है। चलिए हम आप लोग सब दिखाते हैं और बात भी करते हैं। देखिए हम उस लड़के के सामने मतलब पहुंच चुके हैं। तो बाबू, आप भूख हड़ताल पे ऐसे क्यों बैठे हो अपने घर के सामने? देखिए मैम, बात ऐसा है ना कि कहना तो नहीं चाहता था, लेकिन मैं कह रहा हूँ। मैं अपने घर वालों को कई बार शादी के लिए बोल चुका हूँ और वो शादी करवा नहीं रहे हैं, तो इसीलिए मैं कई बार बोला तो फिर मार भी खा चुका हूँ, कई बार लाठी डंडे भी पड़े हमारे ऊपर। इसीलिए मैं भूख हड़ताल पर बैठ गया हूँ और जब तक का हमारी शादी नहीं होगी ना, तब तक का हम भूख हड़ताल करेंगे और अपने जी जान से करेंगे और जब तक का या तो फिर हम खत्म हो जाएंगे या तो फिर भूख हड़ताल चलता रहेगा हमारा, जब तक हमारी शादी नहीं होगी। ऐसा लग रहा है कि इस लड़के के बात में दम है और ये शादी करके ही मानेगा। गोझा बन गा है, की की खाए? चाची, ए चाची, कानी कहाँ चली गई? यही ठियान बैठी है, का चिल्लात है, देखात नहीं ना? अच्छा, यहरी बैठी है। अरे चाची, बिनयवा कहाँ गवा? जाए ना का स्कूल? आज 15 अगस्त है भाई, लड्डू खाए का है। कहाँ गवा? के तोहरे कजरौटवा लगाए बाय? अरे चाची, हमरे अम्मा लगाए, यहाँ के जात ही स्कूल ना, तो कहीं लावा लगा देने, टोना टप्पा लाग जाए तो एक वजह से लगा दही। एक तो करिया, दूसरे कजरौटा लगाए। अरे चाची, करिया आदमी के टोना ज्यादा लागत है। तू का तो स्कूल हम सब लड़कवा देख के खुदे भाग लई हैं। कितना